नमस्कार भाई लोग, आज हम अपने बहन के पास आ गए हैं, एकदम दिल से, एकदम 4 साल बाद मिले हैं, यही समझ लीजिए। सच में दोस्तों, आप लोग देखे होंगे आयांश नाम का लड़का जो पटना का था, जिसको 16 करोड़ की सुइयां लगनी थी, मैं उनके ऊपर एक गीत गाई थी और उसमें हम उस आयांश के मम्मी पापा बन के, जैसे कहते हैं ना कि पैसे की जरूरत थी तो भीख मांगना पड़ा, तो हम आंचल फैला के और हमारे साथ ये भैया भी और मेरे साथ एक्टिंग किए थे और बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला था। आज मिलियन में वो गाना है। तो आज जब शुरुआत थी हमारी गाने की तभी से मुलाकात हुई थी, आज फिर दोबारा मुलाकात हुई। बहुत बहुत धन्यवाद, मिलके बहुत बहुत अच्छा लगा। तो बढ़िया चल रहा है ना सब? हाँ, एकदम बढ़िया चल रहा है। आज मिलके मैं तो पहचान गई। आप जैसे कमेंट भी करते थे ना कि दीदी, मैं मुंबई से सुभाष बोल रहा हूँ, तो मैं पहचान जाती थी। मैं दिखाती भी ब्रजेश को कि देखिए वो भैया कमेंट करते हैं और याद करते हैं, कहीं भी हैं तो, लेकिन याद है उनको। कैसा लग रहा है आपसे मिलकर? बहुत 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 बहुत, 4 साल बाद मिले हैं। कभी आपने सोचा था कि मंजू मोहिनी से 4 साल बाद हम मिलेंगे, वायरल होने के बाद? आपके मन में विचार आया होगा कि मंजू मोहिनी बदल गई होंगी, पहले जैसे नहीं, कुछ विचार आया था कि नहीं? आप नहीं, नहीं, नहीं। क्या सोच के आए थे कि मिलेंगे कि नहीं, कुछ सोचे हम थे? सोचे थे कि जब दूर से देखेगी तब भी दौड़ जाएगी कि कम से कम पहचान लेंगे। हाँ, हाँ, ये सब है। तो क्या कहना चाहते हैं, इनके लिए क्या बनाया? आज 4 साल के बाद आप मिले हैं। हम एकाएक आ गए, साथ मिल गया, यही समझ लीजिए बहुत बड़ा उद्धार हुआ आप सबका कि हमको फिर मौका दिला दिए कि कम से कम घर देखने का है। हम दो बार यहाँ से वापस गए हैं सुजानगंज से तो भाभी के लिए मिलने आप के लिए। क्या करने वाले हैं? हैं? बहुत बढ़िया, जब बुलाएगी तो कोई भी चीज बनवाएगी, तुरंत बनाएंगे। हाँ। तो भाभी के लिए कुछ बना है तो सुना दीजिए। हाँ। अरे तुहके चढ़इबे मैया, अरे तुहके चढ़इबे मैया, अरे नारियर चुनरिया हो कि गंगा, वाह। कि बोझल नैया कइ दा मोर किनारवा हो कि गंगा माई। समझ लें कि अब पार नहीं लगेगी भाभी। हाँ, हाँ। उनका महतारी मतलब बहन, माँ, सब, सब। बिल्कुल भैया, आप मेरे भाई हैं। हम जब पहली बार इनसे मिले थे तो इनका भाई सच में बने थे। हम फिल्म में एक्टिंग करने का काम मिला था, ये बहन बनी थी, हम भाई बने थे। फिलहाल वो फिल्म बनी नहीं, तो कुछ हुआ नहीं, तो उसमें बहुत तो आज भी हम बहन भाई ही हैं। तो आप लोग इस बहन भाई को ज्यादा से ज्यादा प्यार आशीर्वाद दीजिएगा। आज 4 साल बाद हम लोग मिले हैं। हाँ। और एक भाई हमारे और आए, इधर आ जाइए। तो ये भैया भी बहुत अच्छा गाना गाते हैं। और रमेश जौनपुरिया चैनल का नाम है ना? एंटरटेनमेंट। रमेश जौनपुरिया एंटरटेनमेंट चैनल का नाम है। हमारे रमेश भैया का भी आप लोग ज्यादा से ज्यादा सपोर्ट कीजिएगा और हमारे सुभाष भैया का। आपका क्या चैनल नाम है? हमारा सुभाष चंद्र यादव आर्टिस्ट। अच्छा, सुभाष चंद्र यादव आर्टिस्ट, ये भैया के चैनल का नाम है। तो आप लोग हमारे इन दोनों भाइयों का ज्यादा से ज्यादा सपोर्ट कीजिएगा, प्यार आशीर्वाद दीजिएगा। और क्या कहें? और कुछ कहना चाह रहे हैं हम। हाँ, क्या कहेंगे, बताइए। आइए भाई, आइए, आइए, आइए ना यार, खड़े होइए। और हम कुछ गाना चाह रहे हैं, अच्छी चीज गाएंगे, गलत नहीं, तीनों का आना चाहिए। हाँ। कि हरे लक्ष्मी गोड़ दबावे, शेष रहे सिरहनवा। क्या बात है। हे लक्ष्मी गोड़ दबावे, शेष रहे सिरहनवा, जनमवा जब मोर कछुआ के रहा। क्या बात है। लक्ष्मी गोड़ दबाए, शेष रहे सिरहनवा, जनमवा जब मोर कछुआ के रहा। हे अब ना लक्ष्मी मार भगैबू, हे अब ना शेष तू फफकरबा। हे विष्णु कहे कि त्रेता में देबै दर्शनवा, जनमवा जब मोर कछुआ के रहा। बहुत अच्छा, बहुत अच्छा, हे क्या बात है। आज लखन तू शेष अवतारी, सीता लक्ष्मी रूप तिहारी। विष्णु राम बने धोआवत यहन चरनवा, जनमवा जब मोर कछुआ के रहा। लक्ष्मी गोड़ दबावे, शेष रहे सिरहनवा, जनमवा जब मोर कछुआ के रहा। क्या बाबा, बहुत भाई, बहुत अच्छा, बहुत अच्छा। हम अपने रामलीला में केवट का रोल करते हैं, तो आज हम सोचे कि भैया लक्ष्मण, ये राम, ये सीता, कम से कम जोड़ी है तो हम लोग बिल्कुल, बहुत अच्छा, बहुत अच्छा। दोस्तों, हमारे सुभाष भैया को ज्यादा से ज्यादा प्यार आशीर्वाद दीजिएगा। चैनल को आप लोग प्यार दुलार देते